का होइगा अम्मा? अम्मा नमस्ते। खुश रहा, बड़ा जल्दी चली आऊ। हाँ सुना, बीमार हऊ ना? बीमार तो हम 5-6 दिन से हई। पहिले बताए होतू तो हम नैहरे ना जाइत। हमका लागत है ओन जवन कहत रहीन ना, सही कहत रहीन। एन अपन अंदर ही अंदर खाए होइहैं चुराए चुराए, इही से बीमार होइ गईन। का तई हुआँ भुनभुनात है पीछे मुड़ के? कुछ नहीं। और केहू नहीं आए का? सब आए रहे ना, वहीं गएन ही। कहाँ गएन? घरे गएन सब। ते घरे होई काहे कि सीधा यहीं दौड़ी चली आए। ई बुढ़िया ना हर जगह ही लड़त रहत है। सुने हैं कि तू बीमार हो तो यहीं सीधा चली आए। का पता झूठ बोलत होई, खाना वाना खाए खाई होई। का अम्मा बरबरात हऊ? कुछ नहीं, जा घरे फिर खाना वाना खाई ले। ठीक बा, हम जात हई। तोका बिना कुछ लियावे के बा? हमका बरे कुछ मत लियाए, डॉक्टर खाए बिना मना करे बा। और पिए बिना? हम बीमार हई तो ओका तो यही सब सूझी रहत है। जात हई हम। और का हाल चाल बा? सब ठीक बा। सब कहाँ गएन? हमार अम्मा बीमार हईन, सब अस्पताल में गवा हैं। तू नाही गऊ? हम नैहरे गई रहे, सुने तो सीधा भागत के अस्पताल गए, फिर अबहीं की आवत हई। कुछ खाना वाना? चलत हई बनावे। कब हो, खाना वाना बन गया? अबे नाही बाबू। कब आऊ है? मायके से सीधा अस्पताल गई रहे और अस्पताल से वहीं आवत है घरे। ठीक बा, फटाफट खाना बनाई लो, हमहू खाना लेके जाई अस्पताल में। ठीक बा, लेकिन अम्मा कहे रही खाना तो खाबे न करिहैं। लेकिन जे हुआँ रहे उनके साथे वो तो खाएगा। ठीक कहा, ठीक कहा बड़कऊ। कुछ समझिन में नहीं आवत बा, का बनाई का ना बनाई। और भाभी जी, क्या हाल चाल है? सब ठीक है। बहुत उदास दिख रही हो, क्या बात है? कोई समस्या है? बताओ। हाँ, समस्या तो है, हमरे अम्मा बीमार हैं। तो? अस्पताल में खाना ले जाना था, सब्जी तो है ही नहीं है कोई, का बनाऊं? बस इतनी सी बात, अभी सब्जी लेके आता हूँ। ठीक है, जाओ जल्दी लेके आओ। अभी लेके आता हूँ, 2 मिनट रुको, मैं 3 मिनट में आता हूँ। अबे यार गजोदर, कहाँ चली सवारी? अरे यार पुन्नू, जा रहा हूँ सब्जी लेने भाभी के लिए। उनकी सास बीमार है, घर में सब्जी है नहीं, थोड़ा हेल्प कर दूँ, हो सकता है उनकी बहनिया हमसे पट जाए। बहुत कुत्ता इंसान है बे तू, अपने स्वार्थ के लिए क्या क्या नहीं करता है। अबे तू बड़ा अच्छा आदमी है, तू भी तो बारात में गया था तो लाइन मार रहा था। क्या हो रहा है यहाँ पे? क्यों झगड़ा कर रहे हो तुम दोनों? अरे काका, ऐसे कुछ नहीं, जा रहा हूँ सब्जी लेने। हाँ तो जा ना, सबको बताते फिरेगा तो पहुँचेगा कब?